हाँ, मोर रानी, चुम्मो दे दे। बहुत सुंदर लागत हऊ। तनी चुम्मा ले ली का? चुम्मो। आज बाप रे, इतना तेज घाम होइ गए। कई बज गए? हो, ये 11 बज गए। ए बे, ए, उठ बे, उठ, उठ सारे। देखा थे इतना तेज घाम होइ गए। अबे उठाए काहे नहीं? अबे हम खुद अबहिन के उठा था ही। हाय रे ससुर, अरे यार। 11 बजे तक सोउबा सारा। कितने बजे थे? 11 बज गए। 11 बज गए? हाँ। तेरी के, का करता है, बने उठा रहा तू यार, धर। अबे हम का जानी सारे। चल, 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 चल। उठ, उठ, चल, चल, मैं चल। चल, चल, उठ, उठ जाए, मारो खा भी सारे। चल। कस बे? हाँ। हम यार रोज पैंटवा संझा के हम बंद कइके सोई थे। हाँ। अ हुकुका, ऐ सरवा सुबेरे जब उठी थे, ऐ कैसे खुला रहत है यार, हम समझे नहीं आवत। संझा के इधर उधर खुदुर बुदुर करत रहा, पूछा तो कहा हमार सीम हेरानी आटे। अबे। अबे फालतू बात ना बोले, हम का कर रहे हैं? ई बताओ, तोर सारे सीम हेरानी है तो ई पैंटवा हमार काहे खोल देते, हाँ? तुझे ऐसे का पड़ी भैया का हमार सीमिया तोर हेमे हमारे घुस जावत है का? अबे चल छोड़ चक्कर। जौन सारे फालतू काम करता है ना, अगर जौन दिन पकड़े पावा रंगे हाथ में, मारे तमाचा के सारे खून फेंक दे तोरे काने के, समझे ना? सारे चूतिया। अबे, अबे चल जल्दी मैदान लागिए, चल, अरे खाली पैंट चली जल्दी। मैदान लागिए, पानी जल्दी भरी। ए अम्मी, ये हमारे वो के पैंट पर पछाड़ दे। पछाड़ दे भाई, वहीं कहा का पचन के हम 12 बजे के सोई सोई उठा हन, मारब रह पटल। ए अम्मी, तोर गोड़े गिरा थी, पछाड़ दे। वहीं एक हाथ लगाऊ। अरे भागी नहीं, मार दे। नहीं। चली जल्दी, बहुत तेज मैदान लगी, भे गाड़ी मिल गया। अब जल्दी स्टार्ट करी। अबे पप्पा रे, अबहीं हेलमेट भूलिन जाई। ए समय धारा 144 चलत बा, जौन सारे लाठी मारते गाड़ी पे, मैदान छूट जा तुरंत ही। चली नहीं हेलमेटवा भला, सारे के याद आ गए नहीं, तब वहीं आज फंसिन जाई। हेलमेट लेहे रहा तो सुरक्षा रहे। गाड़ी स्टार्ट, गाड़ी स्टार्ट नहीं होत। जुराज के तो ढंग नहीं स्टार्ट होत। चल जल्दी चल, स्टार्ट कर जल्दी। बैठा, बैठा, चला, चला। अरे स्टार्ट कर। का बे? हाँ, का हुआ? कहाँ, कहाँ? अरे अरे, मैदान हगे ना चलबा का? अबे तोहन कहाँ जाबा? हम जाब, तोहन जाबा। अरे हमारे ओमे हम तहार का है यार, हगे चल था संगे चलबा। अबे फालतू बात ना कर। तहार का है? उतर गाड़ी पर, उतर पहले, तुरंत उतर। सारा वो मजाक बनाई है यार, चल जल्दी करा, मजा नहीं, हगी मारा भी जगह हम। चला जल्दी करा। कहीं जाऊन हो जाए ना जाबा तोहन, गाड़ी समझा। यार, मजाक ना कर, देखा, चला तो तीनों जने चला, क्यों ना जाए? बात है। का? गाड़ी चला तो तीनों जने चला, पहले आ के, पहले गाड़ी बैठा हके। चाहे जे बैठा हो, लेकिन चला तो तीनों जने। हाँ। तू बैठ गया तो का ससुर भगवान है का? ई बताओ, बड़ा भाई हम है। देखा भैया, बड़ा है तो एकर मतलब तू मूड़े ना चढ़बा, हगई चले खो संगे चला देखा। अच्छा। हाँ, एमे कोनो बड़ा छोट नहीं देखा जा, देखा हगा मुँह तो है, हगा मुँह से कनको बिल्कुल चला देखा। अभी ज्यादा झगड़ा ना कसाए, यही बाबू निकल ही जाऊ लाठी मारे, तो 12 बजे सोई तू ही तो परेशान करे है, नहीं चलो, आराम से चला जाए, हगू के चला आवा जाए, पता न चले बाबू। का त कुछ नहीं है, हम ही जाब, तोहन ना जावती। ना तो फिर पैदल चला सको। जा। ना जावत। अबे चाबी दे दे बे, देख मजाक ना कर चाबी। ना दे बड़कऊ, देखा, कत्तई देखा ना दे सकी। अच्छा, तई बताओ, सारे पुलिस वाले लगा रहा थी, मुँह पकड़ लेही, त तीन जने कैसे बैठे? चला, हम उतर जाए हमने। नहीं समझते ने, देख, देख, गड़ियो से अगर हम चलब ने, हाँ। का रहा थे, जैसे बहुत तेज समय लगी बाटे, हाँ, हाँ। गड़ियो गद्दिया बैठी थे, दबा रहा थे, दबा रहा थे, समय ज्यादा नहीं। पूरा बर्बाद त कई धा गाड़ी ससुरी के, का एकदम बर्बाद? पियर पियर देखा था, कहूँ आगे कहूँ पाछे लगा। अबे उ सारे एसिड वर्षा होई गे रे, उ हमारा पीला होई गे, समझी कि नहीं? अच्छा, एसिड दे, दे, दे चाबी, मजाक ना कर, छोड़। देखा बड़का लंठाई जिन करा, देखा। चला, नहीं संगे चला, नहीं ना जाए देब हम, गाड़ी उड़ी ना, नहीं पैदल चला, चला। आ तीनों जने ही हागी मरबा। हाँ, हागी मार। हागी मार, हमसे कहाँ पड़ी है? हगे बाद तीनों जने, हगे बाद, हगे बाद हम अबे तई मजाक बंद कर दे, चाबी। चला जाए, पैदल चला। हाँ, आ गया बाबा। अबे कहाँ जाता तारा? हाँ? कतऊ नहीं बाबू, हगई जात है। अच्छा, हरो हरा हगई जात है वहीं के। 12 बजे के लाठी, लाठी। अबे बाबू न मारा। बाबू, बाबू, ए, नहीं, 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 कहत रहन कि जे अब एक टाइम भाई है 12 बजे के। हम ना हो, ये याद बा। बाबू पैदल अच्छा, ई गाड़ी से जाबे। हे चाबी, हम चाबी। हाँ, ले गाड़ी सही से जा रहे। मैं, अरे, अरे, अपने जाता है ने? यहाँ अकेले जात रहा, हमका हम पचे आवा, हम पचे हरकत नहीं, हम पचे पैदल चली। हम गाड़ी नहीं बाबू, हम मेहनती है, हम पैदल बजे तक खड़ा हुआ है। बाबू कहा तरह, ए, सुना। अब गाड़ी से जाबे, अगर कहा तरह कि तो बाबू हम थोड़ी ही जाए, बाबू हमका का, हम खाल नहीं। ए बे, जा, पैदल, पैदल जा। हाँ बाबू, चल, ए, जा, जा, भग, चल पैदल। फिर चल, झूठ काहे बोल? गाड़ी से ही बाबू, इन्होंने देखा है। हाँ, पैदल जा, पैदल। हम जा से आए, हम। या तो अगर आप सारा बच गए आज का, तो अगर आप तोहे चलता अगर मार खाए, शायद तो तैसे मार मार कान लाल हमें पहले चलतन का, अपने तू अकेले, अकेले जात रहा ना? जात रहा, अकेले जात रहे फफू नहीं। हाँ, ओके जात रहा, अकेले, अकेले हम अबे जहाँ पे सारे तोरे चलता नहीं, सारे हम इतना बड़ा गुंडा है, बिना गाड़ी जाइत नहीं। हाँ, 12 बजे उठबा, हम बच्चे बर्बाद कई ध्यान है, तब बच्चे पढ़ा लिखा इतना बढ़िया रहे। अबे ऐसा का है? का सारे डिब्बा लेके काल चल, तीन डिब्बा लागे, ऐसा करे, जे बल्टिया लेते आओ, हाँ, वही में का पलट ले, जे बल्टिया ले, ही नहीं जाने को। अम्मा के ना दिखाए, अबे हे यार, कितना कितना पानी लगता ही है। वो आदमी जब ऐसे मोट के रहा है, तब इतना पानी है। थोड़ा थोड़ा पानी छींटा मार चल ले भाई। हाँ, चल, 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 आवत। चलो, ठीक है। जाता, वो दिन में ऐसा हो गया। ये बात सर, थोड़ा पानी अड़ाई को। अरे यार, नेउला रहा यार, नेउला रहा। नेउला? हाँ, हमसे किरवा ऐसा मैं अरे, रहा पर सारे भाई छुल्ला मुँह दी दे। सारे पूरा पानी अड़ाई की बताओ। अरे बाप रे, एक बूंद नहीं बचा। इतने में तो सारे एक जने ना पहुँचाई पर। अब बताओ। अब कैसे हो? अब कैसे का होई? तो पूरा पानी इतना दूर का तो क्यों न लिया हो जाए? तै जावे लिया हो। ना जावे। ऐसे चला। ऐसा करा? आज का तो बिना पानी के वो होए का काम? हमारे पास बा ना, बताए था सिस्टम। हाँ। आराम से लैट्रिन करा। हाँ। हाँ, करे के बाद बढ़िया मेस, इतनी समय मेड़े पे, इतनी, इतनी बढ़िया सुघर, सुघर घास जामी है ना। हाँ। ओके बाद उधार के ऐसे, ऐसे रगड़ दिए ना, साफ सफा हो जाए यार। हाँ, सही बता। अरे यार, आपने जाना थे। कजनी कई बार हम कह चुके हैं, अंदर फंसा है, जैसे नहीं रहता भाई। तो यह हमारा सुन बातू। हाँ। दिनेशवा जाना थे? हाँ, हाँ। दिनेशवा जैसे हमें संगे करत रहता हूँ। अबे, अरे यार। एक रोज ओत के मारा जहाँ से, हाँ। ओत के मारा पानी लेके नहीं गवा। हाँ। ओके बाद मेड़ आ रहा, हाँ। और मेड़े में कांच के शीशा एक ऐसे खड़ा रहा। हाँ। चार अंगुल फाड़ गया। हाँ, अब वो फाड़ गए? हाँ, देखे तो नहीं है, ऐसे कह के रगड़ी दे, मारे से कर रहा था, ये चार अंगुल फाट गए। ओए बाप रे। अबे, अब तक सरहग मुंह नहीं पाओ, पलस्तर बना पलस्तर। ओए बाप रे, अब जाए ओकर जिंदगी खराब अगर हो मुंह तो भाई मुश्किल अब हो। कैसे करबा? तो कागज ओकर से पोंछ ला, कपड़ा पर पोंछ ला, ओकर आगे हंस के। अबे चल, कैसे उल्हाई हो, क्यों देखा तो का भैया? हाँ, चल, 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 चल। चल बताइए, चल। पलटी आओ, चलाई जा। ई सारे मुसबिल्ला जौन हन, कुल मेड़ सारन चाल के झांझर कइ दिहे हन, कुल पानी दूसरे खेते में जात बा। सारे खिया पनिया उना देत देत गांड़ फटी परी बा रे। कहाँ देखी कुल मेड़ चाल देहे हैं। आवा बेटा हरा, 12 बजे सोई के उठबा, अही मेड़े पे आइ के पाट के चला जाबा। आज बीसन लाठी मारबा, आवत जा। अबे जल्दी चल, जहाँ थे। ए, रुक, रुक। कहाँ आगे चलबे तई? कहाँ करी? एमे करी कि एमे करी? अबे रोज जे एमे हगा थे, आज ना हगबे तो उसा खेतवा गुस्सा ही ना जाए। हाँ यार, सही कहता। आज हमें नहीं। चल, चल। आवा, आवा। ए, तई ओ मेड़े जे, हाँ, हाँ। तई ए मेड़े बैठ। बैठ, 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 मेरे बहुत थाने के अंदर बोले साथ जौने कहा देखू जाए। बैठ के बताई। बेटा हरा अपने अपने जगह पे खड़ा हो जा, जा आया। हाँ रमेश, का कहा था? अबे हम नहीं कहा थे, जौने खेत है, यहाँ गवा। हाँ? हाँ। ए भैया, इनका धनवा देखा कितना बढ़िया बने। हाँ यार, कितना बढ़िया दिखाई दे रहे हैं बजन में घुसे हाँ, है, वही हम पहुँचा है जाना, हम पहुँचा कि देखी इनकर ज्यादा बाढ़ा बा, उनके में घुसा सम्मई दिखात है, इनमें है घुस गया भैया। सम्मई दिखाता ही नहीं रही। और का हाल बा? ये कहा तीनों जने? कौन खादी छीटा है इनमें, कौन खादी छीटा? रोज ससुर हरा हग हग पाटा था, के? मारब लाठी तो ए, दिखाई जा बा। अरे पागल है का भाई, हम बचे हगा थोड़ी है। हाय बाप रे, हमारे धान कहाँ पे आए रहता है? कहाँ बचे खेत नहीं बका? घरे में खुदे तीन तीन ठे लैटरिन बा। है उ का? एमे है 12 बजे ससुर हरे उठबा, आया कि खेत मेड़ भाग के चला अरे यार, जाबा। जब कहीं दिन नहीं भागे यार, हम पछे देखे लंबाई थारे धाने के, हमसे पछे सब तहार एक बीता बाढ़ा बा, हमारे पता का बढ़ते वही देखा दवाई यार, बतावा तनी हमका, दवाई बतावा। बैठे बात। दवाई बतावा। अच्छा, ताका पता दवाई बताई? हाँ, हाँ, बताई, जब तक हम पछे धनवा तनी बाहरी जावत ने। हमारे पे बात। बताई, इनकी दवा बताई। का है, कैसे है? एक ही दवा? हाँ, ये बताओ। निहुरा। का है? अबे भाग गई, भाग, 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 Run।